चेला, माल तो बड़ी टाप बा चेला। टाप तो हइये बा, एकर ढोढ़ी बहुत गहीर बाटे। हाँ, तो जाबे नहीं रे छोड़ के कर। अरे चली जा तू देवी, काहे मरे गड़िया के वाट लगावत हऊ हमरे। तई एकर देह छोड़ के चली जा तू माई। अरे ना छोड़ा, तारा से प्रभु। बोला, बाबा। धोती में गठिया चली थी। लइका ये। ले पैसठइया। हमके पैसठइया ना चाहे, हमके 150 वाला चाहे। हमके चाहे, ला घसोर दे का? पहले सुन, शांत रहो। देख, ज्यादा हौवा हौदा के नाही, तई मुँह जिन बाव। तोर चढ़ौआ आइ गवा बा, तई आपन चढ़ौआ सुन और दूसर जो दुआर खनत, समझे? अब हम चलत ही, तोर चढ़ौआ हम देत है, अब शांति से बैठे रहो। ना, हम ना बैठब, ना बैठब। पैसठइया ही बाबा। दारू खाए ठीक। चेलवा इधर आओ। चेलवा। हाँ। दारू बहुत ब्रांडेड लिया है बेटा। अरे। चेलवा। हाँ। अब एकर चढ़ौआ हम दई दे। चढ़ौआ दई दे प्रभु। हाँ। हाँ, कपूर उपूर जलावत है। जलाओ, जलाओ, जलाओ। जलाओ कपूर सपूर बताई। ये कैसा चुड़ैल की ऐसी तैसी मारी इन्होंने, कैसे इन्होंने फेफड़ा छितरा जाए। बतावन के असली ओझा का समझत ही हमका रे? हमका मुराई झाड़ समझत का? चेलवा। हाँ। दरुइया बहुत बढ़िया लइया है बेटा, ई तो। अरे, ई सब ब्रांडेड है प्रभु। लेकिन ई बात चेला, तो आधा ही देब हम। देखत है ना, मुहना में डाल दे, निपुर जिया अब। चेला, अब तू रखा, हम चलत है एकर चढ़ौआ दे। चला जा। चला जा, चढ़ौआ दे, आज ही मस्त हो जाए। अरे जो कलेजा खाए, जहाँ भेजा मुँह जाए। जाइते चली जाइते अपने घरवई चली जाइते। हमारी दुवरिया छो राम के अजर करेन। अपने दुआरी ले जमाई। नहीं बेटवा, एका दुआरी ले जाते हैं। हाँ माई, हाँ, दुआरी ले जा। हमार चढ़ौआ दे, तमई जाम हम। नहीं माई, तोहार चढ़ौआ मिल जाए माई। नहीं। हे प्रभु, प्रभु। तै बोल, जाबे कि नहीं? नहीं। वही कहते हैं प्रभु, हमार अब रही नहीं करा दो प्रभु, अब रही नहीं करा दो। चेला, माल तो बड़ी टाप बा चेला। टाप तो हइये बा, एकर ढोढ़ी बहुत गहीर बाटे। लेकिन बे एकरे देहे कौनो बैठी बा, कैसे होई काम? कैसे होई, वही तो महूँ सोचत है। रुक, एकर चढ़ौआ चढ़ाई, जबान काटी तब बताई। जबान काटे, ना हो अगरबत्तिया डाल दे। चेला। मुंह में। हो मरई रे ना। चेला। हाँ प्रभु। हम मंत्र भूला जाते, एकर ढोढ़ी बहुत खतरनाक बा चेला। खतरनाक बाटे प्रभु, मगर हम एक ही चीज से परेशान चेला, हैं। ध्यान जिन भटकाओ, पहले काम करेगा। ओम राजा ही माई हमारे, ये करे छोड़े जई तू, देहिया से जई तू ना, ही रही रे ना। भैया, हे भाई, एकर जबान कटे और जबान कटवाही तू हमका दे। ले काटे, काटे के जबान। अरे यार, उ जबान नहीं कटत, चुड़ैलियन के। चुड़ैलियन के जबान कटवही होत है। स्किन होत है, स्किन। समझे? जबान कटवही तो ओकर धरे पड़े कुछ दक्षिणा। दक्षिणा? दक्षिणा ना देबा, अपने आप अगरबत्ती बुझ जाए। निकाला तबे हम जबान काटब। हाँ, पैसा हाँ? चेलवा रच के एका चोख करते। हाँ? ले दक्षिणा। एके हम बनावत से प्रभु टिकत नाही बा। अरे रख यार, ओकर तई। चेला, सरौता यार, अपन गुठाई गो अब, समझा? गुठाई यही लेबा कि जेबा में भर ले? हाँ प्रभु। यार, सरौता बहुत सरवा गोट होइ गया बा। ले सरौता फरगट है। ले, 50 मांगत रहे, 2000 रखत ही, ले। हाँ, रखा, चढ़ऊ रखा। प्रभु, आधा आधा बा पैसा, ध्यान करे रहे। ठीक बा। हे बकरी नियन भें भें करत हटे। अब शांत रहा, अब एकर चलत है जबान काटे। हाँ, काटा जबान। जबाना यही रे काटे नहीं, ऐसे ते अरे, जावे का नहीं। जबान। चेला? हाँ। एकर जबान कट गई। ये हमारे ऊपर ही काहे आ गवा? मगर एकर खून नहीं निकलत प्रभु। पकड़े रहा, पकड़े रहा, शांत रहा। ले, तोर काम होइ गवा बा, अब तैं ले आपन चढ़उआ। यार, दारू बड़ी गजब बा यार। पूरा अपन ही होए ना प्रभु? अच्छा, चीख ले यार, दरुइया ठीक बन गया। चेला, ब्रांडेड माल बा चेला, ब्रांडेड। ब्रांडेड है, जाई बा, जल्दी काम करे। दारू ले तू ना माई, ओए कर देहिया तू छोड़ा, जा तू दूसरे दुआरी आई रे ना। ले, तोका दारू चाहत रहा, तोका दारू चढ़ा दिए। सुनत है तैं? तो एकर देह छोड़। समझे? हाँ। एकर देह छोड़, और तैं जो भैया, एका बैठावा से। ई बैठते बाटे। बैठावा, कोखरी में हाथ लगावा। कोखरी में? हाँ। चेला, एका हम पकड़े चलत है। प्रभु, तू मत काहे पकड़त है? अरे यार, तू काहे एका बैठाई ना हम? चला, हम बैठा। ओझा हम है, तू है? हम। हाँ। हे प्रभु, तू मत छुआ, हमरे बहुत कष्ट होत बा, हे प्रभु। हाँ, यार देखा, एकर देह छोड़बे के नाहीं तैं? छोड़बे के नाहीं, बोल। नहीं। बोल नाहीं, तबे फिर अबे हम जबान काटे है भाई, फिर तोर अब सही सही काट देब। और? नहीं। हाँ, तो जाबे नहीं दे छोड़ के कर? नहीं। अरे चली जा तू देवी, काहे मरे गड़िया के वाट लगावत हऊ हमरे? ना जा। प्रभु, ई तोहार गाँड़ में नाई बा। का किहा जाई, ई सब चढ़उआ उढ़उआ कहाँ जाए, चला लाइक फरार हो जाए। निकल लेवा जाए। का बकत है यार तू? बस कुछ ना। शांत रहा भाई। मंत्र भूल गयन, बतावत है। अच्छा। देखा भाई साहेब, चढ़उआ दे दिए है। हाँ। दारू चढ़ा दिए है। हाँ। अब तू इनका लियाए जा घरे, रोज संझा सुबेरे गंगा जल से नहवावा, और रोज संझा सुबेरे दू चार ठी रोज अगरबत्ती शनि देव जाए के पीपर एक तरह जलवावा। और संडा तेल लगवावा। हाँ, जवन जवन सब खोज का, और एक हफ्ता बाद इनका राहत मिल जाए। हाँ, चलो, चलो। और बाकी कौनो भी दिक्कत हो, अगले बार फिर इनका लिया चला आया यहीं रामदास कुटिया में, समझा? हाँ, चलो। हम यहीं मिलब। ये अगरबत्ती बहुत पुरानी है भाई। एक ही दे देते। हाँ, के ले जा, के। अरे बाप रे बाप। उठावा। चला। ला आशीर्वाद लिए जेकर। जे तई अब अमर हो जाबे, एकदम तोरे तई फले फूले, एकदम बढ़िया से चले, खाए पिए, रोटी रोटी सब बनाए, अपने मेहरारू मनसेरू गोरू भैंसी सब खियाए। जा तोर आयुष दे अजर बा, जा। जय सोखा तोर ओझा अजर कइ दिहिस। भैया, हाँ। जाए का लिया एक जगह रे। चला, चला। चलो। चल रे। जा पहुँचाए आओ बे का। उठौबा है। जा यही बहाने तहूँ छुई लिए बे रे। अरे प्रभु, बड़ा गजब ये उठौतो नहीं बटई। बस, बस, हम करे बड़े आगे ऐसे करो। चला। हाँ? एकर सब ब्लाउजवा खुला जात बाटे यार, कैसे? आराम से लग जा, चलवा। अरे राम रे राम, सरवा ना चढ़िए रे, झूठा ही ओझा सोखा सोखा करे। का बे चलवा? पहले रख, रख पहले। अब यही सब है ना? ससुर नाही त कुकुरू मुकुरू हम कब के बैठ के ओझाई हम करत हई, आज ससुर नाही त अपना भरे जात है जेबा में। जुगाड़ हम बतावत है और ये जुगाड़, कवन जुगाड़? अब होइ गए ना? आधा आधा होए ना, चला। अच्छा, ठीक बा। लेकिन चेला, हाँ। माल बड़ी झापड़ रही यार चेला। माल यार, हम तो कर बोड़ैये चक्कर में रहे यार। ओझाई सोखाई भले करे, सही होई चाहे गलत भवा होई, मगर लेकिन यार, मजा जौन चीज दिखान आज ने कभो भविष्य में न दिखान होए। चेला, हाँ। यार, अच्छी चखा देखा, माल ब्रांडेड बा कि नहीं? अरे बाप, अरे बाप रे बाप, माल बढ़िया चेला। भाई साहेब, कमर पिराए लगी, चला आवा, चलिए पहले व्यवस्था बनावा जाए आपन लोग के। चेला, अरे राम। काट मुल्ला, फिर अब काल जुगाड़ करा, समझे? काल, काल चला। बड़ी नीक ढोरी रही यार चेला। अरे, ओकर ढोरिया ही बड़ा बौरात रहे यार। क्यों रे?